हलिउ, हलिउ। हाँ जिज्जी, कहाँ हली? अरे हले का नाई कहत हई, हेलो कहत हई, हेलो। त हमहू पूछत हई जिज्जी, कहाँ हली? भतार काटा नहीं के मस्करी सूझा बाटे। हेलो, हेलो, हम कहत हई, हेलो। अरे जिज्जी, कहाँ हल जाई दादा? मोबाइलिया छेदवा त एतना मोटा नाई बाटे कि हल के चली आई। कहाँ हली? अरे त लड़का अगर लगही होतिउ ना, त ये लुगिया तुहें छुआई देतन। बड़ा मस्करी लागा बाटे तोहरे, हैं? अरे हम कहत हई का, उ तो सुनो पहिले। अरे हमार जीजी, तू तो गुस्सात बाटू, हम मजाक करत रहन, हमें सुनाई पड़त बा तू हेलो हेलो कहत हिउ। बोलो का बात है जीजी? हम इहे कहत रहन कि बनाए खाए भए कि नाई, जल्दी से आओ, अगर खाए बनाए भए हो तो। चले के बाटे ना लड़कवा के हमरे देखे दुल्हनिया। अरे हमार जीजी, तुसे ज्यादा हमें टेंशन बाटे, हम बनाए खाए भएन, दखिनहियो बनाए खाए भए, वहीने उहो फोनवा किहे रही कि हम निकलत है जीजी, तो आइत हम दुनो मिली। आओ, आओ भतार काटो लोग, आओ, तो तोहरे दुनो जन से रोटी बनवाइत है। ए देखा ललका जीजी, हमन के बोली जल्दी जल्दी बनाए खाई लियो, अपना बहिन बनाई नाई भई। तोहरे घरे तोहरे दू दू जनी हऊ, मिलके बनाई लिहू जल्दी जल्दी। हम अकेले हई, अब आई गए हऊ तो आओ लपटियाए जाओ तनी, रोटिया बनाए के बाटे, आई जल्दी जल्दी बनाई लियो। आ हम बुलाई दी अपने बेटउआ के, हमहू ओहो खाई ली, ओकरे बाद चली। अरे मोटकनौ, जाने होतन कि तू अबहिन खाना बनावती हू, तो अइबे न किए होतन, बड़ी तू हुसियार हू। आप तना सोचत विचारत बाटू, जैसे लड़िया ढकेल के कह दियन, रोटिये तो कहत हई बनावे के। हाँ, हमार जीजी, जाओ तू बुलाए के लेके आओ, खाओ दुनो जनी, हमरे सब गरम गरम रोटी निकाल के दीत है, जाओ। ललका दखिनहा, जनी बेल लियो, जनी उल्टी लियो, आओ, आओ। देखा, आई गई हमार ननद रानी है हुए। आओ, तनी आगे आओ धीरे धीरे। अरे अम्मा, ई तो बहुत करिया बाटी, हम तो ना करबै ऐसे बियाह, हमें बिल्कुल नहीं पसंद है अम्मा। अरे बेटवा, कहाँ करिया बाटी, इतनी सुंदर तो बाय। देख चश्मा निकाल के देख, चश्मा करिया करिया लगाए है तो करिया नाई बिलगाई, एका करिया नाई सावर कहाथिन, तनी पक्के पानी के बा बस। नाई, नाई अम्मा, यह चश्मा तो हमहू लड़किया गए रहन देखा है, तब तो वो एकदम सुंदर देखात रही। ई तो जैसे भूतनी बाटी, भूतनी कौआ, जैसे कौआ करी के कुल रहथिन। अरे लतखुरऊ नहीं कहे, तुहें सकलिया सूरतिया से का करे का बाटे? करिया तुहें देखात ही, उ नहीं देखात बाटे कि केतना कुल पहिने ओढ़े बाटी। सोच, सोच कि जब देख देखावा में एतना कुल पहिने ही, तब विदा होई के आई, तब केतना पहिन के आई। सोच, अपने लोग माला माल होई जावा जाई, अगर ऐसे बियाह होई गया तो। चाहे जौन हुआ अम्मा, हम बियाह ना करबै करी अच्छी से, ना, ना, बिल्कुल ना। बताओ ललका जीजी, एतना सुंदर सागर उ लड़की का छोड़ के आए के करियठी के देखे आहिन दादा, कहूँ पसंद ना कैलिए जीजी। भगवान जाने हो दखिनहा पसंद करिहे कि नाई करिहे। नमस्ते कह लियो धीरे से। सबके हम नमस्ते करीत है। ए अम्मा, ई तो हकलातो बाटी, अब तो हम बिल्कुल नाई करबै, नाई करबै अम्मा हम बियाह। अरे बिटिया, अटक अटक के बोलत ही का? नाई, नाई, वो तनी डरात ही, नर्वस ही, नर्वस। अब पहली बार देखे वाले आए हैं तो तनी जनबे करत हो का हाल रहत है लड़किन के, यही नाते ऐसे हड़बड़ाई गए हैं। सुने, सुने, हड़बड़ाई गए बाटी, हर लड़किन के साथे रहत है, अटक अटक के नाई बोलत ही। नाही अम्मा, हम ई करियठी से बियाह नाही करब। एतना करिया, एतना करिया, कुल हमार दोस्त वोस्त अगर देखिहैं त केतना चिढ़इहैं हमें कि यह करियठी तुहैं मिली रही, हम ना करबे बियाह। हे, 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 हम्मे देखो भौजी, ये देखो काथिन हम्मे करियठी कहाथिन, करियठी। ए भैया, हमार नंदिया करिया नाई ही, उ तनी ठंडी के महीना चलत बा, घामा में बैठ जाती ना, त ही नाते चेहरवा थोड़ा सहुरियाई गवा, और गोड़वा हथवा देखो केतना गोरहर गोरहर बा। अब मंगाए है हम विदेश से क्रीम, क्रीम विदेश से मंगाए ही, लगइहैं दुई चार बार ना, एकदम दूध के नाई निखर जइहैं, जाने हो। विदेश से क्रीम आए बा हमरे लिए, क्रीम लगाइब ना तब गोरहर हो जाब तुहू से, जाने हो। अच्छा ठीक बाटे, उ कुल क्रीम उरीम लगाए के गोरहर ओरहर हो जइहैं, ठीक बा उ, लेकिन काव देबो दहेजवा में, काव देबो, काव काव देबो? अरे दादा रे दादा, लागत बाटे करियठी के पसंद आई के बाटी इनके लोग। तनी हना वनाई कस के बोल देई। हाँ, पिंड छूटे दादा, मरी गई सास हमार, हमरे मुड़े पे छोड़ के चली गई, तो कुछ बोल दी हबड़ चढ़ के, और इनके लोग हो जाए राजी और भेज दिए, हमहू छुट्टी ली। देखा जाए, ज्यादा कुछ नहीं दे पाइब, खाली बस एक ठो फोर व्हीलर दे देबे, BMW, और 10 लाख कैश और 40 ग्राम कुल सोना, और अपने नंदिया के तो हम कुल देबे करब। हाँ? 10 लाख? का भे, कम लागत बाटे का? अच्छा ठीक बा, चलो 15 लाख, 15 लाख कैश देब बस। 15 लाख? अरे बाबू, का कहत है? अरे अम्मा, जब एतना कुल दहेज मिली त काहे ना केहू बियाह करी भला दादा? हम राजी है, एकदम राजी है बियाह करे का, जब ते बोल तब कैली, अब इने कैली का? हमें तहार नंद एकदम बिल्कुल पसंद बाटी, हम अपने घर के बहू बनावे के लिए राजी है। हाँ, जब कहो तब त लइके आइ जाब। चलो ठीक बाटे, तब फरवरी के डेट वेट रखाइ दीत है, अपन बियाह शादी होइ जाई। हमें कुल चली, हमें कुल चली, फरवरी जनवरी जब कहबू तब हम बारात लइके चली आइब। ये ललका जीजी तो करियठी कही अपन पतोहिया बनइहैं, करिया तो हइये बाटी, हकलात ही हकलात, रुक रुक के अटक अटक के बोलत ही, उ नाहीं सुनत ही बड़की जीजी। दहेज के लालच में बड़की जीजी अपने बेटवा के जिंदगी खराब करत ही, बस और कुछ नहीं। अरे भौजी, हमरे बड़ा शर्म लागत है। का खड़ी है, जाओ, जाओ, अंदर जाओ, तू जाओ। अरे भौजी, दुल्हवा से हम अकेले में नहीं मिलब का? हाँ, हमें मिलवाओ दुल्हवा से अकेले में, बात करे के है। हाँ, हम आइ गए, आइ गए, चलो, चलो, बात करा जाए, चलो। हाँ, जा बाबू, जा, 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 मिलि आवा, बतुआ ले, जा।